एतना अंगना पूरा रोज हमें लीपे का पड़त है, एतना बड़ा दुआरा मुहारा बाटे, ओका बहारे का पड़त है, बर्तन कुर्तन धोओ माजो, बनाओ खियाओ, सबका कपड़ा लत्ता धोओ। अरे बाप रे बाप, एतना कुल्ले परिवार हइन, अकेले हम मरी जाइत है। एक जनी हमरे जेठान है, महीना दिन से ऊपर होई गे पतुआ उतारे, लेकिन एक ठो चम्मच नाई धोवे देती। कौनो काम अगर जब फुरमाई दे उनके पतोहे के, देख लियत ही तो दाना पानी लेके चढ़ी जात ही। हमरे पतोहे से अबहिन ना काम कराओ, नवीन असर हमार पतोह बाटी, अबहिन काम नाई करी। लेकिन अब बस बहुत होई गए, महीना दिन होई गए, तनी अब हमरे संघरी लाग लपटियाए के काम कई लिए, त का बेजा होई जाई। लेकिन जेठानी जी ना सोचत ही हमार पतोहिया बैठ के खाए, बैठ के। हम तो नौकरानी होई आए है, जौन हम ही कुल करी, इनका पतोहिया अपना ना कुछ कराए। कमर इतना पिरात बाटे काम करत करत कि सीधी हम खड़ी नहीं हो पावत है। हाँ, नहीं तो ना में बर्तन पड़ा हुई, चली थे पतोहा रानी के कही थे कि चल के बर्तन कुर्तन माजे, हम वहाँ चाय पानी नाश्ता करी, फिर मिलजुल के खाना पानी बनवावे। अब धीरे धीरे काम पे लगाई, जेठानी जी वहीं बोले तो वहीं बोला करें, हमरे अकेले के बस के बात नाई बाटे। हाँ, नहीं तो। का बताई बहिनी, हमार सास हम्मे एकदम से मना किए ही कि कौनो काम बूत नाई करे बाटे पतोहा तू है। एक ठो हमार नोखे में पतोह है इतनी सुंदर साकर, और तू काम करबू, काम हम कुछ करे वाले का नाई बाटे। यहाँ नाते बहिनी हम अपने सास का ऑर्डर मान के कमरा में बैठी है, बैठी बोर होत है बैठे बैठे एकदम से, का करी। काम बूत नाई करी थे ना, तो भूखियो पियास नाई लागत बाटे। मनई जब तनी काम बूत करत है, थका लागत है, तो भूख लागत है, नींद आवत है, तो ना हमरे भूख लागत बा, ना नींद आवत बाटे। का करबे करी? सोची लड़की चली चाची के साथे तनी लाव कुछ कराए धराए ली। पता नहीं कहाँ से सासू अम्मा टपक पड़त ही, बस चाची के ऊपर दाना पानी लेके चढ़ी जात ही। हम्मे ओकरे लागत ही कि नाई काम बूत करे का बाटे, चलो उठो जाओ अपने कमरा में आराम करो, आराम करो। मने हम केतना आराम करी, महीना दिन होई गा आए, हैं? दुलहिन, ए दुलहिन। हाँ चाची, आओ, आओ, काहे वहीं खड़ी है, आओ। ए दुलहिन, कही थे एक बात कही, बुरा तो नाई मनबू ना? अरे चाची, काहे बुरा मानब, कहो, का बात है? ए दुलहिन, जनते हो अपन ज्वाइंट फैमिली बाटे, एतना कुल परिवार है, सबके बनाओ, खियाओ, माजो, धो, अकेले बहिनी हम बहुत थकी जाइला। एक तो हमार ऑपरेशनहा शरीर बाटे जानी, ऑपरेशन कराए है, पथरी होई ग रहा, 6 महीना भय बाटे, 6 महीना, और ऊपर से इतना काम कमरिया मरिया ऐसे पकड़ लेला। तनी हमार हेल्प कराई दियो, मदद कराई दियो दुलहिन, संगरी संगरी तनी काम बूत कराई लियो। अरे चाची, तो इतना हिचकिचाए के काहे बोलत बाटे? काहे नहीं हम काम कराई? हम उहे तो चाहित है कि काम बूत करी, तनी हमहू फुर्त रही। लेकिन का करी, जौन सासू अम्मा है, हमेशा हमें कैद कई के रखे ही, कमरम जाओ, आराम करो, आराम करो। हम केतना आराम करी चाची? पता नहीं जेठानी जी का करवैया हैं। ई नाई कि दुलहिन बहुरिया होई गए एक महीना, अब तनी काम बूत करे, काम बूत मनई करत है तो भूख प्यास लागत है। खाना भेजी थे तो देखी तो खाती पीती नाई, ऐसे थरिया चला जात है आधा उधा खाई का। हाँ चाची, जब मनई काम बूत करत है तो भूखो प्यास लागत है, खाबो करत है, और जब कामे बूत नाई करी थे तो कहाँ से भूख लागी? ए चाची हो, चलो चलो, काव काव करे के बाटे, काव नाई करे के है, हमें कुल बताई दे, हम करी थे तहार मदद। दुलहिन हो, राती के बर्तन धरा बाटे, ओका कुल जाओ धोई लियो। हम यहाँ ना अंगना अंगना लीप लिए है, चली चूल्हा बार के चाय नाश्ता बनाई दिए यार। ठीक है चाची, चलो। अब हमार देह शरीर फुर्त रही। हाँ, तनी हिलब डोलब, काम बूत कुछ करब ना, तो हमार देहियो फुर्त रही और भूखो प्यास लागी। अरे हमार माई रे दादा, ई का देखत हई दादा ई? पतोहिया, हे हमार पतोहिया। अरे दैया रे दैया माता जी, ई कहाँ से आई गई दादा सासू अम्मा? हे पतोहिया, कैसन ते बर्तन माजत है? हैं? कहाँ गई तहार चाची? अरे सासू अम्मा हो, ओ चाची नाश्ता पानी बनावत ही तो हम कहला, बर्तनवा धोई लिए हमही। ई बता दुलहिनिया, ते अपने से आए है बर्तनवा धोवे कि गैर ही मोटका तुहे बोली है? हैं? बोल। नहीं, नहीं सासू अम्मा, चाची हमें नहीं बोली है, हम खुदे कहन कि लाओ तनी भर बर्तन वर्तन धोई लिए, अकेले परेशान ही चाची देखेन तो। अच्छा पतोह, अब झूठा बोले का सीख गए है यू, हैं? खाए ले अपने मर्द के कसम कि ते अपने से आए है, चाची नहीं गई है, तू से कही है कि चल के काम बूत कराई लिया। अरे बाप रे बाप, ई सासू अम्मा का कह दी दादा, बड़े दुविधा में फंसी गन। अब तो हमें सच्चाई बतावे के पड़ी कि चाची अगर ही हमें कही है कि चल के काम बूत कराई लियो। अरे बाप रे बाप, बेचारी चाची। खा दुलहिनिया, खा अपने मर्दे के कसम खा। ए सासू अम्मा, हम इनके कसम नहीं खा सकतन। उ का है ना कि होतन, बेचारी चाचा कब्बे, चाचियो कब्बे डांट फटकार मिली। का भे जेठानी जी? ई बताओ मटकाऊ, जेठानी का माई बने चाहत हिउ, अइया बने चाहत हिउ, हैं? तहार हिम्मत कैसे भे हमरे पतोहे से बर्तन धवावे के, बताओ? ए जेठानी जी, अब एमा हिम्मत वाली कहाँ से बात आई गए, हैं? पतोहे के आए एक महीना से ऊपर होई गए, हैं? कौनो काम बूत बोलेन अबहिन तक? नाई बोलेन ना, अपने से करे चलिस तो मना कई दिहु कि नाई करे क बा, नाई करे का बाटे। लेकिन अब हमार तबीयत नाई सही बाटे, हैं? हमसे नाई होत बाटे घर के पूरा काम अकेले, तो कहेन लाओ दुल्हनिया के बोलाई ली, कराई ली हमरे साथे, तो उहे बोलाएन है तो बर्तन धोवत बाटी। देखो छोटका, चरिया चियत्तर हमें ना सिखाओ, समझी कि नाई? पटदारी देखावत बाटू कि हम पटीदार होई, हैं? पटियैती करत बाटू हमरे पतोहे से तू। ई जवानी भरे देहे में तुहे थका लागत बा, तुहसे काम नाई होत बाटे, चार मनई खवाए बना नाई पावत बाटियो, जौन हमरे नई नवेली पतोहे से काम करवावत हयो। ई घर में छोटका, जैसे हम चाहब वैसे होई वैसे। बूढ़ा के बाद ना हम ई घर में बड़ी बड़कवा होई, तू नाई, ठीक बाटे? तहार हिम्मत कैसे बा हमरे पतोहे से काम करवावे के? जब हम कह दियन कि हमार पतोह कौनो काम नाई करी, इकलौती इतनी सुंदर पतोह लेके आए ही, उतारे है काम करे खातिर, काम करी हमार पतोह? ना करी हमार पतोह काम। तुहे करे के बा करो और ना करे के बा तो ना करो, लेकिन हमार पतोह काम ना करी। अच्छा शांत हो जा जेठानी जी, जैसे तू कहबू वैसे होई वैसे। गलती होई गा हमसे, जौन तोहरे पतोहे के बोलाई के बर्तन माजे के कह दियन। अब नाई कहब, ठीक बाटे, टेंशन ना लियो। तू ही बड़ी है, तू ही रहबू, हम नाई रहबे। चलो, नाई चाहिए घर में झगड़ा बवाल कर कछुआ सुबेरे सुबेरे। तो शांत हो जा जेठानी जी, हमसे बहुत बड़ा गलती होई गए। हम तो सोचेन कि चलो महीना दिन के ऊपर होई गए, अब लाओ काम बूत करवाई, तो अबहिनो नाई करवावे के मन बाटे तो ना करवाओ। साल भर, 6 महीना, 2 साल, जितना नाई कराओ ना कराओ। लेकिन हाँ, एक बात जान ले जेठानी जी, जितना हमसे बन परी हम उतने करब। फुरमायो ना कि ई नाई भय, ऊ नाई भय, बता दीत है। बड़ी हई, बड़ी हई, अदब करत हई, लिहाज करत हई, तो वही का फायदा उठावत बाटी। लेकिन कौनो दिन सिर से पानी ऊपर होई जाई ना, तो लिहाज अदब कुल भुलाई जाबे। हाँ, नहीं तो नहीं कब तक बर्दाश्त करी जब हमरे दुखे सुखे नाई हई। इतना हम परेशान हई अपने कमर के लेके, इतना पिरात है, परेशान शरीर बाटे हमार, लेकिन हमारी जेठान ना समझती नाई, पतुआ उतारे ही ठुनोखे में नहीं। अकर देख लो मटका के, जैसे ये हमार जेठान हुआ, हम नाई, हम नाई। आवे दे इनका भतारे के, आज कहित है कि ये बनाए खिया नहीं पावत बाटी। तू हो पतोह, तुहे जब से आए हो तब से समझावत सिखावत है ना कि तू हमारी इकलौती पतुआ हो, इतनी सुंदर सागर लेके आए ही, उतारे है तुम्हें देख ताक के काम करे खातिर। हमरे हई देवरान करिहें, नीके सूखे दुख के बरामे जैसे मन तैसे करिहें, लेकिन तुहे काम वाम करे के जरूरत नाई बाटे, समझियो? इतना समझाई थे तोहरे समझ में नाई आवत है, तू अपने मन के रहबू, सास के ऊपर जाबू का? नहीं, नहीं सासू अम्मा, गलती होई गए, अब से जैसे कहबू वैसे करब, वैसे नहीं हम काम करब बस। नहीं करे के बाटे, जा हाथ धो, हाथ धो, जाई के अपने कमरा में आराम करो, चाय नाश्ता बे भिजवा दी थे तोहरे कमरा में, जा। ठीक है सासू अम्मा। हम अपने देखत अपने पतोहे का एक काम नहीं करे दिया बाय। सास होई के हम कौनो काम नहीं फुरमावत है, चचिया सास होई के ये आही तत्ता जनावत ही तत्ता। कतनो अकड़ बाटे मोटका के कुल झार ये झार, काम तो ये नहीं कुल करी है, चाहे जैसे मन तैसे। 10 दिन बाद। चलो, खेते में खाद वाद छीट के होई गबाऊ। हाँ, जिउ नहीं चिंता भाई। कहाँ गई मलकिन हमार, आवाज लगाई, आवे तनी खाना वाना परस के दई दिया, कुल्ला चाय पी के चला गए रहन खेते। दोपहरे का 3 बज गए, दादा रे दादा। दोपहरे का 3 बज गए, लेकिन हमरे मलकिन का कौनो टेंशन नाई है। वनहु नाई कहीं कि लाओ चली खेतवा में अपने मर्दे का खाना तो दे आई, खाई लिए, हैं? हमार तो जैसे उनका कौनो टेंशन में नाई बाटे, बस उहे घर का काम, काम, काम। ए झिनकुआ क अम्मा, झिनकुआ क अम्मा, का जनी कहाँ है मलकिन, का जनी हमार आवाजिया सुनत ही जो नाई। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। अरे बड़े जने, जिज्जी कहाँ है, नहीं देखाती? महू तो कब से बुलावत है मल्लू क महतारी, पता नहीं कहाँ बाटी है। जिज्जी, ए जिज्जी। हाँ दीदी, का भे? चाची लागत बा घर में हई नाई, कहूँ गए हई। बूढ़ा तहार, वह कहाँ हई? उन्हीं बुलाई दियो तब। अम्मो नाई हई दीदी घरा, हमही बताई दो का भे, कौनो काम है? अरे दुलहिन, उ का है ना, तनी सा शक्कर मांगे आ रहन, हमार बड़ा खोपड़िया पिरात बाटे। हम कहन ला चाय बनाई के पी ली, चाय बनावे चलन त देखत है शक्करवे नाई, त उहे तोहरे चाची का ख्याल आए, हम कहन ला चली वहीं घरे मांग लियाई, तो आवत ही ना तो तहार बूढ़ा हई और ना तहार चाची सास हई, का जनी कहाँ गई, अब का बताई, तुसे लइ जाई तो तहार बूढ़ा और तहार चाची जान पावे तो बोले ना। ए कलुआ महतरिया, चिनिया लइ जात हो कि हीरा मोती लइ जाबो, जौन हमार भाभी हमार मलकिन बोलिहैं, हैं? लइ लो पतोहिया बच्चा से, पतोहिया हमार दइ देई। हाँ दीदी, लाओ कटोरवा, हम ले आइत है चीनी, लइके जाओ, चाय बनाइ के पी लियो। ए दुलहिन, तब ले आओ, दुइ या तीन चम्मच लायो, ज्यादा ना लायो। ठीक है चाची, लाओ। कलुआ के बपवा कहाँ बाटे? जात है काम धंधा पे कि नाई? हाँ, कि घरे ही बैठा है? नाही बड़े जने कहूँ काम धंधे नाई जात बाटिन, घरे ही हैं, घरे ही। केतना समझाए जात बाटे, केतनी काम बूत देख ले, दू दू चार चार ठो लड़के हैं, काम बूत नाई करिहे तो कैसे खर्चा बर्चा चली? हैं, ए बड़े जने, कबो मिले उले तो समझाओ ही। ठीक है, ठीक है, समझाइ दिया, टेंशन ना लियो। दीदी, चिनिया ले आइन, ले लियो। अरे दुलहिन, तू तो पूरा भर के ले आयो। अतने से कटोरे में का दुई चम्मच दिए दीदी, हले ले जाओ। ठीक है दुलहिन, जाई चाय बनाई के पी लेई, आई बाद में, ठीक बा? ठीक है दीदी, आओ। ए पतोहिया बच्चा, चाची सास तहार कहाँ ही, पता बा तुहैं? नाही चाचा जी, नाही मालूम बाटे, हम तो अपने कमरा में रहन, पता नहीं चाची कहाँ हैं, सासू अम्मो नाही हैं घरा में। का जनी कहाँ दोनों देवरान जेठान एक्के लागे संघरिया चली गई, ना मलकिने है ना भभिया है, अब कैसे खाना मांग के खाई? हमरे बड़ा तेज से भूख लाग बाटे, भूख के मारे जिया सनसनात बा हमार। अरे चाचा जी, कब तक इंतजार करबो सासू अम्मा का और चाची का? हम ही ले आई ना, परस के खाई लिया। अरे पतोहिया बच्चा, ले अइबू परस के तो बड़ा नीक रही, तहार भगवान भला करे। बहुत जोर से भूख लाग बाटे, पता नहीं कब मलकिन अइहैं, हम ऐसे नहीं भूखा बैठ पाइब। ठीक है, ठीक है चाचा जी, हम लेके आवत है खाना परस के, चाची बनाए उनाए धई के गए हैं। ठीक है पतोहिया बच्चा, ले आओ जाओ। बहुत समझदार हमार भौजाई पतोह ढूंढ के लेके आए हैं। हाँ। लियावा जा चाचा जी, लियावा जा, खाना ले आइन, परस के खाई लिया। ला पतोहिया बच्चा, ला खाई ली, बड़ा तेज से भूख लाग रहा। अरे, ई का देखत हई? पतोहिया हमार खाना दियत बाटी अपने चाचा ससुर के, हैं? कहाँ गे छोटकी? कहाँ है दियार बबुआ? कहाँ गई तहर मेहरारू? अपने मेहरारू से नहीं खाना पानी मांग के खाए सकत है, हैं? हमरे पतोहे से खाना मंगवावत बाटे। पीछे हो दुलहिनिया, पीछे हो, पीछे हो हमरे। एक ठो जो चम्मचवा हम यहाँ से बाहर करे चली थे, पता नहीं कहाँ से सासू अम्मा टपक परत ही, हैं? घर में पूरा चिल्लोगहार, पूरा घर सिर पे उठाई लेती उठाए। हम तो परेशान होइ गए बूढ़ा से। हे भौजी, ते गलत समझत है। हम पतोहिया बच्चा के बोलवाए के खाना नाहीं निकालन है। उ तो आए रही, उ कलुआ के महतरिया चीनी आने, तो वही के देवे खातिर दुलहिन निकली हम कि देखी के आए बाटे, ना तुही रही ना हमार मलकिने रही, तो दुलहिनिया निकली से उहे सकरो दी से, और उतने में हमें बोली, "चाचा खाना ले आई, खाई लियो।" हमहू कह दियन, "ठीक बा, ले आओ, हमरे बहुत जोर से भूख लाग बाटे।" पता नहीं दोनों जनी कहाँ गए रही, हम कब तक बैठा रहतेन। सीधे सीधे कहते नहीं दियार बबुआ कि तुहू का दिक्कत परेशानी होत बाटे, हमार पतोहिया बैठ के खात बाटी तो, हैं? देख नाहीं सोझात बाटे ना कि हमार मलकिनिया अकेले काम करत बाटी, इनके पतोहिया कैसे कमरा में बैठी ही? या नाते फुरमावत हो तुहू काम धीरे धीरे मेरे दुलहिनिया से, तब तो बोलवाए हो का खाना निकाले खातिर, हमें बतावत है, आए? अरे भौजी, ऐसन कौनो बात नाई बाटे। हमार मलकिनिया केतना काव करत बा, काव नाई करत बा, ना आज तक उ हमें कौनो शिकायत किहिस और ना हम ओसे पूछेन कि ते काव करत है, काव नाई करत है, काव भौजी करावत ही, काव नाई करावत ही। हम कभो भी नाई कुल पूछेन जाते, ना उ कभो बताइस। हमें कैसे मालूम कि दुलहिन अपने कमरा में है कि काव करत ही, काम करत ही कि नाई करत ही? हमें कुछ भी नाई मालूम बाटे भौजी। हाँ सासू अम्मा, हमें चाचा नाई बोलाइन है कि आई के हमें खाना दियो। उ तो दीदी आ रही कल्लू का मम्मी, तब हम निकलन है। चचियो नाई रही, अपनो नाई रही यहाँ नाते। यह का होत बाटे, कैसन दुलहिनिया आज बाहरे निकली बाय? दुलहिन तू ना कुछ बोला बीच में, हम हई ना, हम बोलत हई, तू ना सफाई दियो। दियार बबुआ, अगर कौनो दुख तकलीफ होत बाटे ना हमसे, हमरे परिवार से, हमरे बेटवा पतोहे से, तो बताई दियो सीधे सीधे, सीधे सीधे बताई दियो। नाई रहे के बा हमन के संगरी त ना रहो, अलगे होई जाओ, अलगे बनाओ खाओ, लेकिन हमरे पतोहे से ना कौनो काम कराओ भर मत, एका जान लियो। ओ देखो रे दादा रे दादा, अबहिन तक हमही का तत्ता देखावत रही है जेठानी जी, अब हमरे मर्दो के बैठ के तत्ता देखावत बाटी, ई हम बर्दाश्त ना करबै। ए जेठानी जी है, आई गयो मोटकना घुमंडा मारी के, हाँ, आई गयो, तुहे चेत नहीं रहा था कि तहर मर्दा खाए बनाई खाए बाटे, हाँ, कि घर में नौकरानी बैठाए बाटू कि तहर मर्दा ई सब परस परस उन्हें खियाई। जेठानी जी, नौकरानी हम नाई बैठा है, नौकरानी तो अपना बनाए है हम्मे, हम्मे नौकरानी बनाए है। अरे हमहू शादी बियाह कई के आए है, ठीक बाटे जेठानी जी, ऐसे तहार हम तत्ता ना सुनबे, ठीक बा? मैं सुनैबू, हम्मे मरबू गरियैबू, हम सही लेब, लेकिन हमरे मर्दे का अगर कुछ बोलबू तो ऊ हम ना सहबे। अरे मलकिनिया, चुप होइ जा, चुप। का बोलत है ते भाभी से, हैं? ऐसे बोल जात है? चुप्पे है जी, चुप्पे है। आज तक चुप्पे है, तब ई घर चलते बाटे, नहीं तो ना दूसर कौनो होत ना तो कब के अलगे बिलगे होई गा होत। हाँ तो होई जा ना, होई जा, ते का जानत बाटे, ते देखत ही कितना दिन तक अपना बनैबू खैबू, अपने पतोहे के कमरा में बैठाए रहबू। कह दो अलगे, हम नहीं रहब तोहरे लोग के संगरी। मलकिन, सोच समझ के बोलो। एकदम सोच समझ के बोलत है, जौन बोलत है, बहुत होइगा अब। अबहिन तक हम बर्दाश्त करत चली आ रहन, अब ना बर्दाश्त करबे। अकेले सबके करको दियाबो करबो और ऊपर से चार ठू बतियो सुनो। कोनो शिकायत हम आज तक किए ना आपसे कि तार भौजी ऐसे करत ही, वैसे करत ही? दुख हुए, तकलीफ हुए, बीमारी हुए, धीमारी हुए, हमेशा हम करते रहित है कि चलो जाए दो, परिवार हुए, परिवार हुए। लेकिन ई मेर परिवार हुआ थी कि एक मनई रगड़ा करे और सभे आराम करे, हैं? ई हमसे ना होई, अपन वहीं देख लिया, हम ना संभार पाइब अब। हाँ, ठीक बाटे, तो बिहान से अपन चूल्हा चक्की ना अलगे बारियो, अलगे बारियो ही बनाओ, खाओ, जाओ। हमसे ना मतलब रखियो। रखत बाटे मतलब, हमें रखहू के नाई बाटे। चल ले पतोहे, चल, चल अपने कमरा में ते आराम कर, चल, थक गए हुए बे, चल। भगवान, ई का होई गए, भरा पूरा परिवार कुल बिछड़ी गए, टूटी गए, टूट। सासू अम्मा के नासमझी के वजह से, नासमझी के वजह से आज हमें काम बूत करे देती तो काहे घर में झगड़ा बवाल हुआ था। चलो ठीक बाटे, जौन सासू अम्मा चाहत ही ना, अब उहे होई उहे। चाहत ही कि हम कोनो काम धाम ना करी, तो अब ना करिहैं फलानी कोनो काम धाम। काम करे के वजह से हमरे घर में अलगी बिलगी होई गए ना, तो अब फलानी कुछ ना करिहैं। हाँ, होई गई अलगे ना, तब बूढ़े बनइहैं खियइहैं, हम ना कुछ करब। दूसरे दिन। अम्मा, ए अम्मा। का हो बेटवा, सुबेरे सुबेरे चिल्लात हव? ए अम्मा, कहत हई ना कि जल्दी से हमार टिफिन उफिन तैयार कराई दियो, हमें आज जल्दी जाए के बाटे ऑफिस। ठीक बाटे बेटवा, हम जाई थे दुलहिन से कह दी थे कि नहाए धोए ले, अपन चल के चूल्हा ला बार के कुछ टिफिन उफिन तैयार कर दे, रोटी सब्जी बनाई दे, खाऊ ले दो रोटी और दो रोटी अपन लेके चल हो जाओ। हाँ अम्मा, उहे मलकिन से कह दो कि बना डाले जाई के, तो जाओ, कहीं हम तब तक नहाए धोए ले आई। ठीक है बेटवा, जाओ। चली देखी दुलहिन का करत बाटी। उठ तो गईले होइहैं 8 बज के सुबेरे के। हाँ, चल के देखी का करत ही, नाश्ता पानी तैयार की कि नाई। जानत तो हइये ही कि अलगे बिलगे होई गई, अब कुल ओनही करे धरे का बाटे। आज अपने दुलहिन के हाथ से चाय पियब। हाँ, आज चाय बनवाइब पियब। भल भे, ये हमार देवरा देवरनिया कुल अलगे होई गईन। हाँ, इनके सबके बनवाए खियौतन पियौतन हमार पतुह बनावत। ये तो हम चाहत रहन कि अलगे होई जा, ओकरे बाद कम काम रही तब हमार पतुह करी। पतुह उतारे ही अपने सुख के लिए, भाई पट्टार के लिए थोड़ी ना। अरे, ई का देखत हई? अंगना में अभी राती का बर्तन पड़ा बाटे। हम तो कही कि उठ के दुलहिन माज धोए भे होइहैं, चाय पानी नाश्ता बनावत होइहैं। लागत बा अबहिन उठी नहीं का? जाई देखी उनका कमरा में, ना उठी हुए तो जगाए दी, जल्दी से माज धोए के अपन टिफिन उफिन तैयार कर दिए बेटवा का, नहीं तो लेट होई जाई, हमार बेटवा भूखे चला जाई। अरे, ई तो दुलहिन सूती बाटी। ए दुलहिन, पतोहिया बच्चा, ए पतोहिया, अरे उठो भला दादा, 8 बज गए, 8। बेटवा का टिफिन नाश्ता कुल तैयार करे के बाटे। उठो दुलहिन। आइ गई बुढ़ना हमसे काम करवावे। अब का काम करवाइबू बूढ़ा? जब करत रहन तब तो करवायू नाई, करे नाई दिहू। अब का आए काम करावे? अब फलानी ना करिहे, देखो तुम्हें कैसे नचाइत है। अरे हे पतोहिया बच्चा, भुलाई गए का अलगे बिलगे है? चाची सास तहार नाई ही जौन कई के दी हैं, हैं? राती का बर्तन अंगना में पड़ा बाटे, चचिया सास तहार देख लिहैं ना, त हँसिहैं, बादी में बस सुनइहैं, तिबोली सुनाए सुनाए के बोलिहैं हमें कि देखा अबहिन तक बर्तन पड़ा बा, हइसे बा, होइसे बा, अब नाई हुआ त बाटे हई हऊ, तो बोले वाला काम ना करो। ये दुलहिन, उठा, उठो, चल के बर्तन उर्तन माज लियो, चाय पानी नाश्ता तैयार कर दियो, अब बेटवा के जल्दी से भेज दो ऑफिस जाए। हे कहुआ वाली काम ना करो, हाँ, केहू के बोले का मौका ना दियो, दुलहिन उठाओ। अरे सासू अम्मा, का करी, उठे तो चाहत है लेकिन उठ नाई पावत है, बहुत हालत खराब है। लागत बा ना अंदरवा से बुखार होई के बाटे, पूरा दहिया यहाँ बहुत पिरात है। अरे बाप रे बाप, पहले काहे नहीं बताए दुलहिन, तोहर हालत इतना खराब बा तो, हैं? पूरा देह में पिरात है तो। हे दुलहिन, टेंशन ना लियो, काम में बूते का हम हई, हम कुल संभाल लेबे। तुहे दवाई मंगाई दी थे, दवाई खाई लियो, मुड़े पे तेल वेल धई के सार दी थे, गोड़ हाथ मुड़ गोड़। मुड़वा हम सार दी थे बढ़िया से, ओकरे बाद गोड़वा हाथ कुल सार दी थे, थोड़ा दर्दिया कम होई जाए, ओकरे बाद दवाई वाई दे दी थे खाए के, नाश्ता पानी बनाए के। बाप रे दादा, हमरे पतोहे के तबीयत खराब होई गए। दबाई दी थे दुलहिन, दबाई दी थे अच्छे से, टेंशन ना लियो, अब ठीक आए जाबू तू। दबाओ बुढ़नो दबाओ, जौन तू चाहत रह्यो ना, उहे अब होई उहे। कुछ नहीं करब, तू ही कुल करे के पड़ी बूढ़ा। गोड़वा भी दबाई दे, ला दबाई दी। बाप रे दादा, हमरे दुलहिन का तबीयत खराब होई गा, पूरा देह पिरात बाटे। ऐसे हम थोड़ी ना तकलीफ में देख सकी थे अपने पतोहे का। कमरियो सुहराई दी, कमरियो, हथो हथो कुल तेल लगाई के सार दी। अब आराम होइ जाई दुलहिन, आराम होइ जाई। अब तू टेंशन ना ले, सोइ जाओ, सोइ जाओ, अब कुल काम बूत होइ जाई, सोइ जाओ। ठीक है सासू अम्मा, अच्छा नाहीं लागत बाटे हमें, तू काम करो और हम आराम करी, लेकिन का करी अम्मा, मजबूर है। अरे कौनो बात नाहीं दुलहिन, आज तबीयत खराब बा, बिहान सही होइ जाई तो कुल करबे धरबे करबू, और कामे बूते टेंशन ना लियो, इतना हमरे हड्डियन में ताकत बाटे, हम कइ लेबै। हाँ, तू आराम करो खाली बस, सोइ जाओ, अखिया मून के सोइ जाओ, तू सोइ जाओ। हे भगवान, ई तो सब्जिया जरी गए, आदत छूटि गा बाटे खाना पानी बनावे का ना, तो समझी ना पाएन अचिया केतना लगाई, केतना ना लगाई, जरी गए दादा रे दादा। अब और हमरे बेटवा के लेट होई, एक तो ऐसे लेट होई गा रहा, लागत बा हमार बेटवा भूखे चला जाई। का बे जेठानी जी, नाई बना पावत बाटियो, हैं? बोलाई लो, अब तो बोलाई लो अपने पतोहिया के, बनावे खियावे। अरे कौने दिन रात खरती उतारे हो अपने पतोहिया के, कमरवा में सिरजे खातिर? छोटका, हम अपने पतोहिया से काम कराई और चाहे ना कराई, चाहे कमरा में बैठाई और चाहे धूपे में बैठाई, तू से का मतलब बाटे? तहार का कपार पिरात है? तू अपन काम करो ना, हम जौन करत ही हमें करे दियो। बढ़िया ही हमें बतावे समझाए वाली कि पतोहिया से कराई ले, पतोहिया से कराई ले। काहे कराई ले पतोहिया से? नाहीं कराई, हम अपने करब। तू का जानत बाटी, हम नाहीं अपने परिवार के बनाए खिया पाइब? काहे, काहे नाहीं? पतोहियो के बनाए के खियाओ, बेटवो के बनाए खियाओ, काहे नाहीं बनाए खिया पाइबू? तबे तो सुलगाई दिहू सब्जिया। छोटकी, काहे नाहीं ते आपन काम करत है? हमरे मुँहे का लागत है ते? हैं? का लागत है? सुबेरे सुबेरे चाहत हू का प्रसाद मिल जाए? नहीं, नहीं दादा, तू आपन प्रसाद अपने लगे रखे रहो। हम खाना बनाए ही, हम खाना खाबे। छोला, पूड़ी, खीर, आज खूब बढ़िया से मस्त खाबे खाना। दरियन हो चूल्हा बारे बाटी, गमकाए बाटी, गमकाए। हाँ, ललचुआवत बाटी। छोलवा देख के हमरे मुँह में खुदे पानी आवत बाटे, अब हम कहबे काव करी। यो जरी गए, अब चली दूसर सब्जी बनाई, काव करी, अब हमरे कुछ समझी में नाहीं आवत है। हाय दैया, घरही में बरन जेठानी, हाय दैया, घरही में बरन जेठानी। सोने के कजरौटा में हम कजरा पारी, सोने के कजरौटा में हम कजरा पारी। हाय दैया, हौदी में पारे जेठानी, हाय दैया, हौदी में पारे जेठानी। हाय दैया, हौदी में पारे जेठानी। सोने के सलाई से हम काजर देई, सोने के सलाई से हम काजर देई। हाय दैया, लाठी से देवे जेठानी, हाय दैया, लाठी से देवे जेठानी। हाय दैया, लाठी से देवे जेठानी। रेशम रुमाली से पोछी हम काजर, रेशम रुमाली से पोछी हम काजर। हाय दैया, बोरिया से पोछे जेठानी, हाय दैया, बोरिया से पोछे जेठानी। हाय दैया, बोरिया से पोछे जेठानी, हाय दैया, घरही में बरन जेठानी। हाय दैया, घरही में बरन जेठानी, हाय दैया, घरही में बरन जेठानी। हाय दैया, घरही में बरन जेठानी। मोटकी ना, ई मोटकी ऐसे हमें सुनाई, बैरन जेठानी हमें बनाए बाटी, बैरन जेठानी कहि कहि के गाना चिढ़ावत बाटी हमसे। जाइत अपने बेटवा से कहि दीत है, बेटवा जाए कहीं ऑफिस ऑफिस में लइके आपन लइके कुछ खाए पी लीहैं। सब्जी जरि गए, आटा हम सानी ना पाइब, अब हमरे बस का बात नाई बाटे, ए दिन कुछ खाना ना बनावे का है। ऐसे हट जाइत है, नहीं तो ऐसे एक एक गाना गाई गाई के ना, अब बोली ती बोली हमें सुनाई, हमसे बर्दाश्त ना होई। बेटवा से कह दीत है कुछ लइके बाहरे से खाए लीहैं, अब जब एकर बनाई के उठ होई जाई, चली जाई यहाँ से, तो खिचड़ी उचड़ी बनाई के हमहू हमार पतुआ खाई लेब। जर बरी गई जेठानी जी हमार गाना सुनी के, जर बरी गई। हाँ, आदत नाई बाटे खाना पानी बनावे के, बैठी बनावत ही, पतोहे सुतावत ही। सुताओ जेठानी जी सुताओ, देखी त केतना दिन तक सुतइबू और केतना दिन तक अपना बनाई के खियइबू। हम जो कोनो कमान के पतोहे के हरुआई दियई त झगड़ा बवाल करे के चालू कइ दिए, झगड़ा बवाल। देखत ही तू कब तक अपने पतोहिया के नाई बनवइबू खियइबू। चलो हमार त खाना होई गे, बोलाई दी झिनकुआ के बापा खाई ली, टिफिन उफिन तई दी, आपन लइके चला जाए काम धंधा पे, हमहू का छुट्टी मिल जाई। हाँ बहिनी, अब दुई मनई है, दुई ठो लड़के हमार हैं, काम खत्म झटपट में। चली त खवाए बनाए माल धोई के दुपहरिया में आराम करबै। नाहीं तो वस हम्मे आराम नाहीं मिलत रहा। दुपहरिया भर हम्मे काम करे के पड़त रहा, जौने मुँहे उठी उहे मुँहे करते बीते, करते बीते। अब हम्मे आराम मिली, हमरे शरीर का सुख मिली। हाँ, नहीं तो। एक हफ्ता बाद। सुबेर होइ गए। अरे बाप रे बाप, ई तो घाम निकर गए दादा, लेट होइ गए आज हमहू का उठे में। का करी बहिनी, जैसे खटिया पड़ी था राती का तैसे नींद लग जात है, कब सुबेर होइ जात है पता नहीं चलत है। इतना काम हमरे ऊपर पड़ी गए बाटे कि देह भर एकदम थकाए जात है, थकाए, सोए जाइत है मारे थका से। हाँ बहिनी, हमार देवर देवरान अलगे होई गए हईन। अब पतोह का हमरे जब से अलगी बिलगे भए तब से तबियतवे नहीं ठीक बाटे, हफ्ता दिन का दिन ओराई गए। आज लागत बा आराम बाटे, रतिया कहत रही कि आराम बा, लागत बा आराम होई गए बा, तो उठ उठ के अपन काम धंधा किहे हैं कि नहीं किहे, चली देखी। वैसे तो आराम तो कलिया देखात रहा, हाँ आराम देखात रहा, खाऊ पी लिहे रही और मार बैठ के मोबाइली में रील उल बनावत रही, तबियतवा ठीक रहा तब तो। हाँ, चली अब जगाई गा, सूती हो तक उठ के काम बूत करें। अब हम कितना दिन तक करबे? हफ्ता दिन उनके सेवा पानी किहन, खाना वाना बनाए के दिहन, खाई पी, अब उठ के चल के काम बूत करें दादा। हाँ दादा, अब हमरे बस के बात नाई बाटे, खवाई बनाई मजाई धवाई। जरे वाला जरता तो हम का करी, जरे वाला जरता तो हम का करी, सैया के दुलारी हई हम दुलरी। अरे पतोहा उठी तो हई, लागत बा तबियतवा ठीक होई गवा, तब तो उठ के जुनिया रील उल बनावत ही। अब हमें कामे से छुट्टी मिली, अब हमार पतोह काम करिहैं, खवइहैं, बनइहैं, मजिहैं, धइहैं। सैया के दुलारी हई हम दुलरी, राजा के दुलारी हई हम दुलरी। आज कुछ अजीब लागत बाटे। पतोहिया हमार एक हाथ के घूघुट में रोज रहत रही, आज कैसन ऐसन कुल साड़ी पहिने बाटी, कुछ समझ में नाई आवत है। ऐसा कहत होई गर्मी उर्मी लागत होई। हाँ तब का। चली अब दुलहिन से कह दी कि नहाए धोए बैठले हैं तो चल के अपन तैयारी करें अब नाश्ता पानी का। तो हो ए दुलहिन, आई गई बुढ़ंचा। का हुआ बूढ़ा? अरे दुलहिन, सासू अम्मा, अम्मा से हम बूढ़ा कब से होई गएन? बूढ़ा ना बोली तो का बोली बूढ़ा? हैं? पहले ई बताओ का करे आई हो हमरे कमरवा में? अरे दुलहिन, कैसन बोलत बाटी हमसे? का करे आई हो मतलब? आही बोलावे, चल के नाश्ता पानी तैयार करो, खाना पानी बनाओ, काम बूत करो घर का। का कहू बूढ़ा, चल के काम बूत करी हम? हम एतनी सुग्घर सागर तू आपन पतुआ उतारे हउ काम करावे खातिर, हैं? हम काम वाम ना करबै। अरे दुलहिन, कैसन भौरहियन वाला बात करत बाटिउ? तू नाई काम करबू तो किया करी, हैं? किया करी बताओ? अपना करबू हो बूढ़ा, और किया करी? अपना तो कहत रहिउ, इकलौती हमार पतुआ हवाए, हैं? एतनी सुग्घर सागर पतुआ उतारे है तो काम करी, तब का सुग्घर सागर नाई है, हैं? खराब होई गन का अब? अरे नाई, नाई दुलहिन, सुग्घरे सागर अबहिनो है, लेकिन देखत हिउ ना, अलगे बिलगे होई गहिन तार चाची उची। तार चाची पहिले रही, करत धरत रही, त तुहे नाई कुछ करे धरे दियत रहन। अब अलगे बिलगे होई गए हई, नाई वह कुछ करत धरत हई, आपन देखत ही। तो हम केतना दिन तक करब दुलहिन? तार तबियत अब ठीक होई गए बाटे, चल के अब काम धंधा करो, आपन घर दुआर चेताओ। नहीं, हम घर दुआर चेती, हम ना कुछ काम धंधा करबे। हमसे पूछ के अलगवाए है का अपने देवरानी के कि दुलहिन अलगे करी थे, तू काम धंधा करबू कि नहीं करबू? हैं? हम नहीं करब अरब, हमार आदत गए बा छूट। अब हमें आराम करे का आदत लग गए बाटे, आराम करे का। जब हम करे चाहत रहन तब तो करे नहीं दिहू, अब हम नहीं करे चाहते तो कहत बाटू चल के काम करो। अब हमें आदत नहीं बाटे काम वाम करे के। तुम्हें बनाओ के सपरत बा तो बनाओ, नहीं तो होटल वोटल से मंगाई के खाओ खियाओ हमें। अरे दुलहिन, हम कब तक तुहे बनाइब खियाइब, हैं? हमरे इतना ताकत नाई बाटे। और होटले के खाना पानी कितना दिन तक मनई खाई, आए बीमार होई जाई, पता नहीं कब का खाना आसी बासी रहत है। हम कुल नाई जनतन, हम कह दियन एक बार कि हम ना कुछ काम करब तो ना करबे, हमसे ना कुछ होई। हम कह दियन ना, हमें आराम करे का आदत लग गए बा तो हम आराम करब बस, अपने कमरा में से हमें बाहरे ना निकले बा। जाओ, तुहे करे बा करो, नहीं तो बाहरे से खाना पानी मंगाई लियो। ए दुलहिन हे, दुलार करत ही तो तू सिर पे चढ़ के बैठबू, हैं? होटल से खाना बनाई ली, सीध कायदे से चल, चल खाना पानी बना। ए बूढ़ा, उ हम तहार देवरान नाई होई, जन तू गुस्से में चिल्लाई के बोलबू और हम डराई जाबे, म्यू, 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 म्यू कह के चल के हम काम करबे, ठीक है? हम ना डराब तू से, हम कह दियन ना कि नाई बनाइब तो नाई बनाइब, सीध कायदे से यहाँ से निकल जाओ, ना तो पकड़ न झोटा अब्बा हिलाई देब तहार हम, अब्बा ही पटक पटक के मारब। हाँ? चुरकी उखाड़ी तहार चुरकिया, हाँ? पकड़िए पर भनभनाई। ये बब्बे। दादा रे दादा, भागा रे, भागा हो। बुढ़ंचो नाही का, पहिले मूड़े चढ़ाई, अब मूड़े पर से उतार के जमीनी पटकत बाटी हम्मे। हम ना उतरब, तोहरे मूड़े चढ़ के रहब अब। रील बनावत रहे इतना बढ़िया, एके डिस्टर्ब कर दी बुढ़ंची। नाश्ता पानी तो होई गा सबका, अब खाना बनावे के रहि गा बाटे। चाउर खतम होई गा रहा, कहन ला फटक बीन के रख दी। अबहिन खाए बनावे के भर के विचार ली था, बाद में फटक बीन के रख दिया भाई। अरे छोटकी, छोटकी हमें बचाइ ला छोटकी। अरे जेठानी जी, का भा जेठानी जी, का भा? कैसे तुहे बचाइ लियाई? हमरे पतोहिया से, हमरे पतोहिया से रे छोटकी, हमरे पतोहिया से। अरे ओकर जौन रूप देख का बताई ना कि कबो सपने में ना सोचे रहन कि हमार पतोहिया ऐसे करी। अब जेठानी जी, आखिर कैसन रूप तू अपने पतोहे का देख लियो जौन इतना डरान है? ए छोटकी, आज तक ते हमार देवरान होई के हमसे कभो ऊंची आवाज में बात नाई की है। हमार इतना इज्जत, हमें इतना भाव दी है, हैं? और हमार पतुआ, हमार पतुआ होई के हमें मारे के धमकी आवत बाटी। कहती पकड़ न झोटा हिलाई दिया बनाई तो यहाँ से चली जाओ, हम कौनो काम बूत नाई करबे। जब से अलगानी हो छोटका, तब से हम ही बनावत खियावत हई। कहत रही हमार तबीयत खराब बा, यहाँ तक ओकरे मुड़े तेल धरन, गोड़ हाथ मुड़ कुल सारन मीजन कि हमार पतोह, हमार परिवार हुआ। अउ जब ठिकाई गए, त कहती हम कुछ ना करब। जब करवावत चाहत रहन तब नाई करे दिहु, अब हमार मन नाई बाटे करे का। मलकिन, अपने लोग के प्लान सक्सेसफुल, जौन अपने लोग चाहत रहन, उहे हुअत बाटे, उहे। हाँ जी, अपने लोग के प्लान तो सक्सेसफुल हुअत है बाटे, अब धीरे धीरे लाइन पे अइहैं बूढ़ा। हाँ, इन्हें सबक सिखावे के बहुत जरूरी रहा सासू अम्मा का है। ए जेठानी जी, गलती तो तहरो बाय ना, हैं? जब वो करत रही तब करे नाई दिहु, हैं? और जब नाई वो करे चाहत बाटी तो तू कहत बाटू काम करे के। अब ओकर आदत लग गया बाटे, आदत बैठ के खाए के, आराम से रहे के, तो वो काम करी? केहू भी ओकरे जगह पर रही तो ऐसे करी। महीना दुई महीना से उ बैठ के खाए आए, कौनो काम करे जात रही तो बोलत डांटत रही, "नाई करे के बा, नाई करे के बा", तो वही आदत लग गया बाटे ओका। अरे छोटकी एकदम सही कहत बाटे, गलती तो हमार हइये बाटे जौन कपारे चढ़ाए के अपने पतोहे के बैठायन। आज उ कपरो चढ़ के तांडव करत बाटी, तांडव। तो के भोगी, हमही भोगब ना। जब तू कहत रहो कि हम दीदी कराओ, कराओ, तो हम तोहरे ऊपर दाना पानी लेके चढ़ जात रहन कि तू हमरे पतोहे के सुख ना भोगो, जौन भोगब हमही भोगब। हम गलत रहन रे छोटकी, हम गलत कियन। गलत तो करबे किए रहू सासू अम्मा, देवरानी जी के साथ अपने, हाँ, देवरानी जी के अपने साथ किए रहू, चाची सास के साथ गलत किए रहू। यह नाते तुहें सबक सिखावे के लिए, तुहें तोहरे गलती के एहसास के दिलावे के लिए हमें ऐसन कुल करे का पड़ा है। इतनी अच्छी चाची सास के कदर न किहू तो हमार का करतू? यह नाते तुहें सबक सिखावे बहुत जरूरी रहा। अच्छा दीदी, शांत हो जाओ, अपन बीपी हाई मत करो। हम समझाइब, हम समझाइब ना पतोहिया के, पतोहिया समझदार बाटी, समझ जाई। छोटका, हम जौन गलती किए है ना, गलती सुधारे चाही तो सुधारे। हम अलगे नाई रहबे, तोहरे साथे रहबे, तोहरे साथे रहबे छोटका, नहीं तो हम अलगे अगर रहब ना तो भूखे मर जा, भूखे। उ तो बनाई खियाई नहीं, और हम बनाई खाए नहीं पाइब छोटका। हमार आदत छूटी गया बाटे, जब से तू आयु तब से तू ही बनावत, खियावत, माजत, धोवत हियो। हमरे बस के बात नाई बाटे काम बूत करे के। बाहरे बाहरे के काम ठीक बा, लेकिन खा पानी हम ना कर पाइब। जेठानी जी, तू टेंशन ना लियो, अब से मिलजुल के रहा जाई, मिलजुल के एक मई रहा जाई, हम बनाइब, खियाइब, माजब, धोइब तुहें, टेंशन ना लियो। हमें माफ कर दे छोटकी, हमें माफ कर दे, तोहरे साथे बहुत गलत कियन। यह नाते हमार पतोहिया हम ये कनी करी गए। आज काम बूत कराए होतन तोहरे साथे साथे, त उहो सही रहत, और जौन हमार परिवार बिखरा रहा, उहो ना बिखरे पावत। अब इतना अफसोस ना करो जेठानी जी, अपना तो तबीयत खराब हो जाई, बीपी का मरीज है, हैं? चलो, मनई से ही, इंसाने से ही गलती हुअत है, तुहें भी अपने गलती के एहसास होई गए, ई सबसे बड़ी बात बाटे। तो अब से चलो मिलजुल के रहा जाई और पतोहियो के समझावा जाई, वो अच्छे से रही, फिर पूरा परिवार आपन सही हो जाई, फिर बढ़िया मौज से रहा जाई। हमें माफ तो कई दिहे ना छोटकी? हाँ, हाँ, जीजी, माफ कई दिहन। आओ, आओ, गले लग जावा जा देवरान जेठान। हाँ, मिलजुल के रहा जाई। आओ, अब से कभो भी अपने मन में मनमुटाव ना रखियो। जौन हमार है तौन तहार है, जौन तहार है वो हमार है, ठीक है? ठीक है। अरे हमारे छोटका, कितनी अच्छी है तू। हम इतनी अच्छी देवरानी का ना समझ पाएन। अपने इतनी अच्छी देवरान के ठुकराए दिहन अपने गुरूर के आगे। आपन गुरूर ना ऐसे देखावे के चाही, अब हमरे समझ में आई गए। हमें अपने गलती के एहसास होई गए, आइंदा ऐसन गलती ना करबे। छोटका, हमें माफ कर दिया। बस करो दीदी, बस करो, केतना माफ कइ देउ, माफ कइ देउ बोलबू, बस करो, हम माफ किहन। ए जी, अपने लोग जौन चाहा जात रहा, उहे होइ गए। चलो, अब पूरा परिवार एक साथ होइ गए। जौन परिवार हमार बिखर गए रहा ना, उ परिवार अब एक होइ गए, एक। ई देख के ना बड़ा अच्छा लाग, बहुत सुकून मिला। अपने लोग के प्लान भी सक्सेसफुल होइ गए, बूढ़ा का सबक भी मिल गए और उन्हें अपने गलती के एहसास भी होइ गए। हाँ मलकिन, बहुत तू समझदार हो, जौन इतने समझदारी से काम लिहू और अम्मा का सबक सिखायू, अम्मा का अपने गलती के एहसास होइ गए। अब चाचा, चाची, अम्मा, अपना सभे पूरा परिवार एक साथ रहा जाई, एक साथ खाना खावा जाई, एक साथ सब कुछ करा जाई। हाँ जी, प्लान के मुताबिक अब 2 दिन और हमें नौटंकी करे के है, फिर चाची हमें समझइहें तो समझ जाबे, ओकरे बाद पूरा परिवार फिर एक साथे रहा जाई। हाँ मलकिन, सही कहा थी। तो हाँ बहिनी दीदी लोग, वीडियो यहीं तक रहा। वीडियो आप सबके कैसन लाग जरूर कमेंट कइके बतायो। और जौन कुछ भी हम अपने सास के बोलेन है ना, उ सबक सिखावे के लिए उन्हें बोलेन है, कहेन है। हाँ, जब पहले मूड़े पे मनई चढ़ाई लेत है और बाद में सोचत है कि हम जौन मना किए है उहे मनई करे तो नाई करी ना, काहे पहले मूड़े पे चढ़ाई लियो? तो उ कामे मत करो जैसे मनबढ़ी मनई करे, हैं? यह नाते हम अपने बूढ़ा का सबक सिखावे के लिए कुल किएन है। अब हमार पूरा परिवार सब कुछ सही होइ गया है। तो आप लोग के वीडियो कैसन लाग जरूर कमेंट कइके बतायो। तो जी यहाँ से हट जावा जा, नहीं तो चाची और सासू अम्मा के जनी में से देख ली तो नहीं ठीक है। हाँ जी, चलो।